आज बहुत दिन बाद घाम खुला बा, भगवान घाम खुला भाई भगवान। माई। हाँ। एक ठो खुशखबरी है। अरे आज का बा, बहुत खुशी है, खबरी है। अरे, खुशखबरी ये है कि कॉलोनिया पास होइ गए है अपन। अच्छा, अब जरूरत लाग गई बा। हम कब भुलान रहे माई तोहका? नहीं। तो आखिर हम कब भुलान रहे? अब ई कहत रहे माई कि चल के बताइ दे तू कहाँ बनाई। कहाँ बताए देई हम, अब जरूरत लागी है। अरे तो बिना बताए कहाँ बनाई? हम बनवे लागी और पता चला कि राजू जौन अब बमक जाए कि हमरे हिस्सा में काहे बनवता है। अब हम ना बता सके। आज हमारा याद आया है, अबे तक तो बुढ़ापा रहे, अब याद आया है। अरे तो कहाँ हम भुलान ही माई? जौन मांगत यहाँ तौन लावत ही, जौन कहत यहाँ ओनात ही। अब उनसे तोहका ज्यादा मोह हुआ है, या बिना उन्हीं कहती बोलत हो। अरे दोनों कहती बोलत ही, जैसे समझ पड़त बा वैसे हम बतावत ही। हाँ, तो हमका बताए दे, जहाँ जहाँ बनवाई के होए, हम चली अपन नैया तो खोद। हम कहाँ बताई? पाँच फरुआ मार देना है, भियान पाँचा खोई जाए। तोहार मेहर ब्या कुतुर कुतुर करत है, और अपन जौन मन हो तो समझा बूझा, हम कुछ बताए ना सके। तो कहाँ है राजू? हम उन्हीं समझ ले फिर। तो ये राजू, अब राजू जहाँ होइहैं तहाँ होइहैं, अपने अपने अकिल दौड़ाई के काम करबे। तो ठीक है, फिर हम जहाँ हमका समझ में आवत है, हम जाते ही पाँच फरुआ मार देब हुआँ। अब दोनों जने आपन समझ ल्या और बिना राजू के था तो दोनों जने के बा। हाँ, तो हिस्सा। हम कहाँ कहत ही कि हमारे अकेला है? हाँ, दोनों जने के है और अकेल नहीं, नहीं झगड़ा लगाए, नहीं झगड़ा हम ना लगाऊ, हमका जिए के अब नाही ना, हमका मरे के है, और तुहीं दोनों जने के रहे के है। तो ठीक है, फिर हम जाते ही वहीं जौन पुरनका गिरा बा, वहीं मार देते ही। नाही, हुआँ ना मारे दे पुरनका पे। तो? नाही, आपन समझ ल्या। अरे तो दोनों जने आपन समझ ल्या और बिना राजू के था तो दोनों जने के बा। हाँ, तो हिस्सा। हम कहाँ कहत ही कि हमारे अकेला है? हाँ, दोनों जने के है और अकेल नहीं, नहीं झगड़ा लगाए, नहीं झगड़ा हम ना लगाऊ, हमका जिए के अब नाही ना, हमका मरे के है, और तुहीं दोनों जने के रहे के है। तो ठीक है, फिर हम जाते ही वहीं जौन पुरनका गिरा बा, वहीं मार देते ही। नाही, हुआँ ना मारे दे पुरनका पे। तो? नाही, आपन समझ ल्या। पूछे पाछे न जावे। चलत ही, हमारे सारे के 2 फुट कमे रहे, उनके 2 फुट ज्यादा रहे, चले। अभी चलते ही पाँच फरुआ मार देब, नहीं भियान जौना लाग जाए पाँचक, और भियाने से नेव खोदे के बा। तो हो जाए लफड़ा। आवा हो संदीप, खोदत खादता। अरे कुछ ना काका, कॉलोनी आए बा ना हमारे। कॉलोनी आए बा? हाँ, तो हम कहे पाँच फरुआ मार दी, यहीं पे अपन बनाए ले। अच्छा। हाँ। बना ले बेटवा, बना ले, बनवा ले। हाँ, पाँच फरुआ मार दी। हाँ, पाँच फरुआ मार दे। नहीं, भियान खोद जाए। ना, माँ कॉलोनी आ रही ना, बनवे दे ना, बनवाउब तो है कॉलोनी सारे। बनाए ले है तबे जाना। यार, खर जाम गया है साला यार, मटर के हमरे। का है राजू? जय राम भैया। जय राम, जय राम। का भाई करता? अरे यार, घास निरावत ही देखता, बहुत ही हो गया है खर यार। घास निरावता सारे, तोहार कॉलोनी है यार, तोहरे भय करब सब खोद के आपन बना लिए था, तो वैसे घास ही निराउबे। यहाँ उनका कॉलोनी आया है, उनका बन जाती है, तोहार जगहिये सब पेल के बना लिए था। ओए न बियाहवे भा, न जगहिये पउबे। उन कहे यहाँ खेतन जा निरावा गोड़ा। खोदत ओदत हाँ का? खोदत ना, सब कुछ तैयार हो गया है, चालू हो गया काम। तो खोदे के लखता। का तो दोनों भाई में लड़ावत ना आया? अरे हम का करे लड़ाई है, अपन जाए देख ले, हमका कौन जरूरत है लड़ावे के यार। अच्छा, गए रहा का हमरे घरा तू? अरे हम वैसे रास्ता धरे जात रहे, देखे खोदा खाना जात रहा, मार मनई जुटे रहे, न मऊ जाए परे देखे लागे। संदीप से पूछे तो बतावे लागे। माई ना रही हमरे? अरे माई तो है, कहाँ जनी कहाँ रही। माई तोहार का करिहैं बूढ़ा? अरे, अबे हमरे माई हमरे हिस्सा में हमरे साथे यहाँ बनवत खियावत यहाँ, तो माई करिहैं ना, और क्या करे? तब ले जा, माई से पूछा, पाई गया तो हम माई से बताया, हम तो जात ही भाई। अबे तो सब माइन किया, उनका का बाटा, वैसे कैसे बनाई ली हैं हम? के कहा यार, कॉलोनी उनके नाव आए बा, जगह जमीन अपने सब नाव कराए लेहन। केकरे नाव आए बा? उन्हीं के। एके मतलब भैया हमरे अपने नाम कॉलोनी फार्म भरे रहेन, उनके कॉलोनी, देखा कबो सांस ना लेहन। का तोहसे सांस लेइहैं? तो ओका ऐसे टहरा अपन, ना अच्छा, तोहार जा तो हम जात ही देखी तो वहीं कहाँ खोदा तोहार बियाहवे करे देइहैं वो संदीप, और न तोहका कॉलोनिये भरे देइहैं, कुछ पउब्या ना, ऐसे गोड़ा निरवाई। हम जात ही, जौन मन कहे तो उनके। जात ही भाई, हम देखी थे ना, चला। कसो भैया? हाँ। ई का करता है? कुछ ना यार, पाँच फरुआ मारत रहे, भैया नहीं, नहीं खोदे। काहे बरे पाँच फरुआ मारत रहे? अरे कॉलोनी आए बा ना, कॉलोनी बने। ई बनौबिया? हाँ। माई से पूछे हा? माई से तो पूछे। का कहीं? तोहू के देखे दुआरे, कतो रहबे ना भैया। हाँ। हम कहे उगे बाद में समझ ले, तोरे कहती 2 फुट ज्यादा छोड़ देते ही, हमारे 2 फुट अरे, कमे रही। हमरे उ बारे में कुछ सोचा हा कि सब अपने जौन आटे पेट भरे चाहता हा? अरे का पेट भरत ही यार? अरे आपन कॉलोनी भर देहा, बिना पूछे नाछे बनवावे लाग्या। अरे हमहू ओही में तो तुहू रहब्या। कौन में रहब? यही में। रह देबे का भौजी, एको देखता है घर में ना हमहू घुसे देती मड़हा में, तो वहीं रह देबे। काहे ना रहे दी? रह दे हैं जानता ही। आदमी के सहूर होए के चाहिए रहे लायक। ए, का हमारे सहूर गड़बड़ बा का? अब कुछ गड़बड़ होए तबे तो ना रह देती। नहीं देखा भैया, बड़ा बड़वा रहे, झगड़ा लड़ाई हम करे ना चाहित, लेकिन जब तक बंटी ना जाए तब तक हमें फरुआ लागे ना। हम सिर्फ अबे पाँच फरुआ मारे यही, अबहीं तू उतिया तो हम तोसे बैठ के बतलाए ले। अरे जब पाँच फरुआ मार दे, जान ले मारी ले, के मतलब जगह चिन्हित कर ले आपन। कह देबे तो बदल जाए। नहीं बदले उदले ना। हाँ। पहले फीता लागे, डोरी लाग जाए, जब तक नापी न जाए। ठीक है, तू ले आवो फीता डोरी, अबहीं नाप ले। माई जौन आटे ध्यान ना आया है रच्चो, उनका ना ध्यान देता, दोनों परानी आपन जब से बियाह भा अलग हो गया। माई अलग की, हम ना अलग। तो माई अलग करी तो माई से पूछे, माई ने दिखाती ना। माई से पूछे, माई कहीं कि दोनों जने आपस में समझ ले, हमका ज्यादा ना रहे। हाँ। हाँ, दोनों जने आपस में समझ ले, उन्होंने तो समझा हमसे। रहा घरे? ना रहे तो जब आई तब समझ के फरुआ मरते। नहीं तो हाँ इंतजार कर, भियान पाचक लगा। नहीं, इंतजार करा चाहे जिन करा। पाँच फरुआ मार दी नहीं भियान, डोरी लगाए ले, नाप ले। चला पहले घरे हम बताई, माई से मिलते हैं। चला। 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 का करे अल्लात है इतना? अल्लाह ने का करी, अपने हिसाब से सब अल्लात हैं। तो तोहार हिस्सा हम खाए लेते ही का? खाए ना लेता, लेकिन बिना नापे जोखे लेबे ना। नहीं, नाप ले, हम तो कहते फीता लगा बिना नापे काहे फरुआ लेके चला गया भाई? भाई, ज्यादा ना बोलबे। ज्यादा बोलबे करब, अब जानता ही ना, बड़ा बड़ा वाला है तो ज्यादा लगता है। ज्यादा लागत है। या माई, हाँ। पहले ही बतावा। हाँ। भाई, ये कॉलोनी आए बा, बिना तोसी पूछे हैं। 18 फीट काहे बरे लेबे भाई? तो कितना लेबे? माई वाला हिस्सा कहाँ गवा? किस माई वाला हिस्सा? माई का केकरे के हम खात यहाँ माई खींचे ना लागे का? काहे? हम ना खियाई का? कई ना खियाऊ जब से आऊ है? काहे ना खियावत ही? तो एक काम करा, अगर तोका इतना गढ़ात होए ना, तो माई के हमका कह दे, और पूरा हिस्सा माई के हमका दे दे। पूछ ले माई तोहरे के हम जाइए। खेत बारी तो बटत ना बा, अबे जमीन बटत। माई से पूछ ले तोहरे के हम रही हैं। काहे ना रही हैं? पूछा। का माई ना रहबू? नहीं। काहे? हम ना रहब। आए हम काटे दौड़ी थी ना। तो मेहरारू फुरफुरात रहत है। ए फूस उगलत ही तोहरे माई। देख ले, तोहरे माई जब दोगलई करत यहाँ, तो भाई केतना हम विश्वास करी। आए वो नहीं तो खूने ना देख ले भैया, माई हमरे रहा तैयार ना है तोरे साथे। हाँ, तो ना रहा, हम जाते ही अपन पाँच फरुआ मारे। ऐसे कैसे पाँच फरुआ मारे? माई देख ले, जबरदस्ती आज हो झंझट, हम बता देते हैं। जिन करा, जबरदस्ती जिन करा। हाँ। डंडा जिनिन देखा। यहाँ लौट जाओ, पहले बताई। का वा? कहाँ फरुआ है, तना ना? काहे ना जाई? कैसे जाबे? बिना नप के जाबे ना, हम बिना पंचायत बुला ले। हाँ, बुला ले, एक काम करो, पंचायत बुलाओ, ना भी जाए यहीं लगते। हाँ, बिना, माई देख ले। कहाँ है, कहाँ? ए, बहुत ज्यादा ना तू बना रहे, बता देता ही, उतने करे जितना नीक लागे, जितना बर्दाश्त करे चली जाओ तही। मतलब आए कि हमरे घर में हमहिन के धक्का देत यहाँ। हाँ, नहीं, और गाँव वाले तू नहीं, मेरे मन से तू मरबे तू, लपट जाबे। बने ले, चला। चला, बने ले, तो कर आवाज दे, चला। हाँ, रहा चला, चाहिए। चला, आओ, चला, हाँ, चला, चला। चला। हमका तू लगाया तू? कैसे हाथ लगाया? नहीं, कैसे हमका धक्का देही? हाँ, हाँ। धक्का देही तो तू हाथ पकड़ लेबे? पकड़ न लेबे और का करब? मारा वही कंधा। कैसे मारबे? ज्यादा बढ़ गया है तू। ए, दोनों जने मारी है हो, दोनों जने मारी है। कहा था, अरे, का बा, हे, भा, का बा, का बा, का बा? चिया का है? हमहू के लागत है नहीं, बुढ़ऊ के गुर्च होए आग लगाए हुई है। हुआं जाए को बता न, हियां कहा था बियाह जिनके है। हाँ। के वो अपन भाई भतीजे से बिना बियाह छोड़े रहे? अब इनका पूछा इनसे। रुक जाए, लौट के हमें संझक बतलाई इनसे। हाँ, चला ठीक है। आवा। ना यार, अवइया रहे हैं या नहीं, संदीप भैया के यहाँ दुनो जने भाई झगड़ा कइले हैं। अरे समझावत तो ही ना, ही आवे के ना परे, देख हम फोन करत है जैसे होई, रखा बताई। दुनो जने समझ के अपन बनैले और आए बा, नहीं तो कॉलोनिया उसट होइ जे, लुगार धाई के रह जाबे। आ तो उहे तो चाहत हा, कॉलोनिया ना बनवे पाई। अब तू बनाइल हुआ हमरे मारा, बनवे देब दोनों जने का। ई बतावा, हुआं से लेके हियां तक 40 फीट है। हाँ। हम कहे 18 में हम बनाई ले, 22 तोहरे बिना छोड़ दे। तब तो काहे गलत हम 22 न लेबे, इनके का करब लेके यार, हम अपने में रहब, अपन बनाऊ, 20 हमका पूरा चाही। तो फीतल 20 तो ज्यादा, 20 से 22 देता है तो। 22 हमका ना चाही, नाप के बनवे, काहे बरे बिना नापे बनवत है, अपना अच्छी जगह ले लेता, हमका उबड़ खाबड़ दे देई। तो ठीक है, हम वहाँ कहती चला जाता ही। तू ये कहती ले ले। एस जाबे न करबे, नाप के बारे माई खींचा लागे। अच्छा, माई खींचवाए नहीं ले। हाँ, माई खींचा ले। भाई, हमरे कम यहाँ यार, खात यहाँ हमारे रहिए, इनके कम का दइहे का? समझबे कि ना समझबे? हम तो ये कहते हैं, माई हमरे में चली आवे। प्रधान को बुलाई हम। प्रधान को बुलावा भाई, के माई खींचा लागे, माई खींचा अगर देत हों, तो आपने बनाई लें, अगर माई खींचा न लगावत होंगे, तो बनाइहे ना, हमका जाता ही का तो हमका जरूरी काम तो है। यार, जलनखोर वाली काम है। जलनखोर वाली बात ना है ना। माई खींचा लागे, माई दवाई होत, यह बुढ़ाई गया यहाँ, तो हमरे साथे यहाँ तो का इनके लेंगे का उन कहीं से? तू उहे चाहत है कि तोका चार जूता मिले बस और कुछ ना है। अब हम बोलबे न करबे एक आगे, बिना माई खींचे लाग गए, बने न बस जाने। बिहान प्रधान ना बने। जा बने, बुला ले। हाँ, प्रधान वही है, कानून को वही है, देख ले लेखपाल वही है। पंचो, नहीं तो ये कहबे कि सब भौजइये गलती है। देखा था कैसे आ रहा? अरे उल्टा रहा गया जाने भैया संदीप। हाँ। बस सारे परा रहा गया। तू बनते अपन एक और छोड़ के बनाई लिया। कहत बा वहाँ कैतिया खराब है, हम कहे वहाँ कैतिया हम चला जाते हैं। हाँ। कहत बा नहीं, उहो न बनाओ। वो कैतिया कतो बनाई लिया, और ओकरी बाद एक सारे बिया गवन कहे जी, नहीं से रणको सारे तारा जाएगा। चला भाई। अब तो तोहरो आँख खुल गए कि तोहर भाईवा कैसे करता है, याद करे रहा। अब हम